हे बड़की जिज्जी, हे, अरे तनी मजा चला बड़की जिज्जी, बहुत डर लागत है रे दादा ई। अरे जिज्जी, हई देखी था ना, तो हमार देहिया हिया गनगनाई जात है, पूरा मुड़वा उड़वा हमार जिज्जी। अरे चुप रहो दखिनहा, तू खाली बैठी रहो, अब्बे हम गनगनाए के पहुँचाई देइत है, तुहूँ जज्बाती भला भय नहीं कहे, धकाए का डराती हैं ये। अरे हे बड़की भौजी, यही हमार ससुररिया है भौजी, हम साड़ी नाई पहिरे है ना, शीशवा बंद कइ लेव भौजी, नाई तो जब देखी तो भला काव कही। नाई बड़की अम्मा, गनगनाई जो पूरा गन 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 मन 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 चलाओ। हाँ, तनी घड़ी में पहुँचाई दो बड़की अम्मा, उड़ाई दो। अरे बड़की जिज्जी हे, अरे जिज्जी, हरिन वरिन जो देखी थे ना, तो हमार जियरा काँप जात है जिज्जी। अरे जिज्जी। देखो ललका दखिनहा बहिनी जू, अगर डर लागत हुए तो आँख मून लियो, हमहूँ आँख मून ली थे, तोहरो सब आँख मून लियो। अरे मोरे जिज्जी, अरे जिज्जी, नाई ऐसा ना कियो हमारे जिज्जी, नाई हमारे पे अल्लाह के प्यारे होई जाब। अरे हमार जिज्जी गर्मिया वाला गेहूं नाई खावे पावे मिली जिज्जी। अरे हे जिज्जी हे, हमरा के नौ पैसा आया है, बुढ़ऊ कुछ आइले है हमार जिज्जी। अरे जिज्जी मजा चलाओ। अरे हमार जिज्जी, अरे हमार गन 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 हुआ था। बड़की अम्मा उड़ाई दिया, उड़ाई दिया, बड़की अम्मा उड़ाई दिया। अरे बड़की अम्मा, एक एक बित्ता गड़िया उड़त है ऊपर। अरे यार, नहीं देखो, पेहटा या हमरे बगलिया बैठे, उड़ाई लियो, उड़ाई लियो। अब हम तुम्हें गड़िया में से उठा के बहरवा उड़ाई दिया। ए भाई, ए, अरे मजे चलाओ ना, हम फिर से मर जाब। हाँ, बड़की जिज्जी, कुछ सुनियो है? नहीं, हम तो कुछ नहीं सुनेन है। का सुनियो है, हम नहीं जानी पाएन। भौजी, हमें तो बड़ी टेंशन होई गए। जब ये तनई मनाए में बैठा ही, तो के बोल देस कि मजे चलाओ, नहीं फिर से मर जाब। जाओ बहिनी जिलुआ गे, तोहरे सब ना अपनो डराई जाबो और सबका डरवाई देबो। ऐसे बहम पाले रहत हो अपने अपने दिमाग के महिया। हे, हे, ऐसे बहम के चक्कर में ये सब गाड़ी उड़ाए रही, तो सब बच गए रहा, हम ही खाली मरे ना। अरे बड़की अम्मा भूत। अरे बक, दहिजरा पूत। कही थे का करियो के ना लइके चलो कहूँ। मने कहा उठा के बहाई दी बहरवा, बस उड़त जाए आपन। हाँ भाई, मुर्दहिया में की चले खाओ, पहुँचत पहुँचत रात ही हुई जाई। हाँ, हाँ, मुर्दहिया में की चलो, मैं उतार दियो। अरे जिज्जी, ई कौनो खतरा है? अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, का होई गए रे दादा? अरे चुप रहो दखिनहा, तू तो अपना डेरा के मर जाबा, दूसरे डेरवाई देबो। हाँ, बड़की जिज्जी रुका गड़िया। अभी गाड़ी नहीं रुकी, अभी गाड़ी सीधा जाए शमशान में रुकी। ए, ई के हुए? अरे पकड़ के झोंटवा उखाड़ी डारब वही लगे, एक बात जान ली हो। हैं, मने पेट्रोल डलाए हुए कि गाड़ी तार बाप खरीदिन है कि हनु हनु किसी नहीं शमशान में जागो कहीं। हम चुरैल हुई। एक बात ही बताई दिए, तू चुरैल हो ना, हम देखी तो है नहीं, लेकिन तू अगर चुरैल हो तो एक बात तू नोट कर लियो, हम चुरैलिन के गुरु हुई। जाने हो, पूरे एरिया के चुरैल आवत ही हमसे सलाह लिए कि आज केका पकड़े के, केका छोड़े के है, जाने हो। और चुप्पे मार के उतरी परो, बस इतने में खैर है, नहीं तो हम तुहें फूंक दिए, जरी जाबो और जरी के खत्म हो जाबो। अरे, तू नहीं मोटका तो नहीं हो, जो अपने मर्द के रोज मारत ही बेलना बेलना। अरे जीजी, ई तो तहार बड़ा तारीफ हुआ था चारी ओर। भाई भतार काटी, तारीफ हुआ था कि बेइज्जती हुआ था, घरा मारी तो कान कैसे सब बहरवा जान जात है। जीजी, मानो चाहे ना मानो, इन्हीं सुखे बताइन हुई, हमें कुल पता है। सुखे, अब उनके घरे ऐसा ही झगड़ा नहीं हुआ था ना, तो अपने घर से फुर्सत पाए तो दूसरे घरे झगड़ा लगावत है। नहीं, नहीं, जे अपने मर्दे के मारे ना, तेसे बड़ा चुड़ैल सही केहू नहीं है। अरे ललकी, ई भतार काटी तारीफ करत ही कि बुराई करत ही हमार? अरे हमार जिज्जी, अरे जनवा बचे तो तारीफ है, जान लियो हमार जिज्जी बड़ी खतरनाक है। अरे जिज्जी एक बात बताई, हनुमान चालीसा पढ़ो जिज्जी, पढ़ो नहीं बहुत खतरा है। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित सहजा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुमन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। अरे राय दियो, राय दियो, हम जाइत है, राय दियो, राय दियो, हम जाइत है। देखो, भाग गई, भाग गई। मान लिया एक परी भौजी, तोहरे डरा नाई लागत, तू गड़िया मनमन, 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 मनमन चलावत रहू। नाई बहिनी, हम मनमन, मनमन नाई चलावत रहन। अरे हम कुछ चलावत रहन, कुछ धक्का दियत रही, ओकरे वजह से तेज चलत रहा। हे जिज्जी, त तो बहुत बढ़िया रहा, हमरे नाहक टेरावा गए। ऐसे ओका बैठाई लिया जात तो धक्का दिया करत तो पेट्रोलवा बचत हमार जिज्जी। अरे हाँ रे मोरी मैया, तब तो बड़ा गड़बड़ होई गए बहिनी। रहती तो धक्कवा दियती तो जान लियो एक बूंद न पेट्रोल डरवावे के परत। बड़की अम्मा, उड़ाई जो, उड़ाई जो, बड़की अम्मा, उड़ाई जो, उड़ाई जो, उड़ाई जो, गनगनाई के। अब हे पेहटऊ, अब तू उठा के बहाई दे, बहरवा चला जाबो, वहीं उड़बो। हे भौजी, तनी संभाल के चलाओ भौजी। अरे ललका दखिना, कुछ मन मनसायन करो ई कि ऐसे बैठ रहबो खाली? अरे हमार जिज्जी, काहे ना गाइब हमार जिज्जी? काली साड़ी लाई देव बालमू कमर में छिपी जाए, काली साड़ी लाई देव राजाऊ कमर में छिपी जाए। अरे ऊ है सड़िया ससुर मोरे लाए, अरे ऊ है सड़िया ससुर मोरे लाए। अरे देखी देखी कई ससुइया जरी जाए, काली साड़ी लाई देव बालमू कमर में छिपी जाए। अरे ऊ है सड़िया जियठ मोरे लाए, अरे ऊ है सड़िया जियठ मोरे लाए। अरे देखी देखी कई जेठनिया जरी जाए, काली साड़ी लाई देव बालमू कमर में छिपी जाए, काली साड़ी लाई देव राजाऊ कमर में छिपी जाए। अरे ऊ है सड़िया झिनकू कई बापा हमरे लाए, अरे ऊ है सड़िया झिनकू कई बापा हमरे लाए। अरे देखी देखी कई पुरबाहा जरी जाए, काली साड़ी लाई देव बालमू कमर में छिपी जाए। अरे ऊ है सड़िया फुलगेना खरती लायन, अरे देखी देखी कई फुलगेना कई अम्मा जरी जाए, काली साड़ी लाई देव रानिया कमर में छिपी जाई। अरे हे जिज्जी, गावत बजावत भुलाई गयो, 2 किलोमीटर आगे निकल आओ, रुके के रहा, सबना आई गयो गिन्नी नगर। ऐ जे तोरी के काव कहे, ऐसे बिसिया खिजाओ।